नीक ना, हर कोई बनाए बनाए से लगाए रहत ही ना गवाए। जैसे लागला कि अब उठा के खाई लेब गप्पे से, ना लालच लागला, जियरा ऐसे ललचाई जाला। का करी, बहुत दिन होइगा मुर्गा मछरी कुल कत्ती तरस गया है हमारी जीव। हाँ, ई हमार कंजूस सास कौनो चीज घर में नाई घुसौती कि लाओ कहियो मुर्गा बनवाए दी, कहियो मछरी बनवाए दी, कहियो मटन बनवाए दी, कहियो कुछ बनवाए देई। उहे रोज दाल भात नहीं, भात सब्जी, ओकरे न जाने कितना भात सब्जी पसंद है, वो भात सब्जी हरदम खात ही और खवावत ही। तनको और कौनो ऐसन स्वाद वाला खाना नीक नोहर नाई बनवाई कि अच्छा लाओ आज नीक नोहर बनवाई देई। इतना रुपया का कंजूसी करत ही हमारे सास। यही नाते ही गूगलवा पे देख देख ललचाई के अपने जीभी में स्वाद ले आइला। का करी, खाए तो मिली नहीं, वही नाते ई पे देख ली तो कितना नीक नोहर कुल चीज बनाए बनाए गूगलवा पे डाले रहथिन सब है, बहुत अच्छा अच्छा डाले रहथिन। ललचाए जाला हमार मना, जीभी ऐसा ऐंठ के रह जात है। का करी, ऐसा दुबराऊ बहुत गए हैं, हाँ, कि हमरे सेहत के देखे वाला नहीं है। नैहरे से मोटाए कारण ससुरारी में सारा मोटाई झरी गए। हाँ, खाए के मिलत ना है, काम दुनिया का है। इतना काम करे के पड़त है, इतना काम करे के पड़त है कि काव कही। एक ठो देवरा नहीं, तबो कौनो हमें राहत नहीं बाकी। लाओ, बैठ जाई, आराम कर जाई। अब आराम है का करे के करी जब खाए नोहर मिलते नहीं है। जब पेट भरा रहता है तो आरामो नीक लागत है, जब पेट नहीं भरा रहता है ना तो आरामो हराम लागत है। ऐसन हम का करी जौन हमें आरामो मिले और नीक नोहर खाओ के मिले और बैठे बैठे चापे के मिले बस, और हमें कुछ नहीं चाहिए अपने जिंदगी में। हाँ, बस इहे हम ऐसा आराम चाहित है कि खाए के नीक नीक मिले और सूते के आराम से मिले बस, और कुछ नहीं चाहिए। लेकिन इस ससुरारी में कहाँ हो सकत है? अरे, केकर फोनवा आई गए है बीचवा में? अरे, ई तो हमरे अम्मा का फोन आई गए। हेलो, हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहो हमार बहिनी, जीती रहो, मोटाए जाओ, सुख से भरी रहो, और का। उहे तो नाई बे अम्मा, जिंदगी में हमरे। ऊ का बहिनी, ऐसन काहे कहा थे? का होई गए? अरे अम्मा, अतना मोटान रहन, तू मोटवाए के हमें भेजे रहू ना, दुबराए गएन। ये जानो, कांटा भर नाई बहन, लेकिन झुरा के लकड़ी होई गएन। आई रे मोरे मैया। हाँ अम्मा, जस दुबरानन हम ही जानी था। हमार ब्लाउज छोट होई गया, साया छोट होई गया और साड़ी 2 फुट बढ़ गए। इतनी दुबराई गया हमार बच्चा। का करी, जब खाए पिए के सुतारे मिलते नाई है और काम नट्टी भरे का है, तो दुबरान नाई तो का मोटाई जाब। इतना काम करे के पड़त है, इतना काम बाहर से लेके घर में तक कि करत करत ही हमार दिया दशा कुल टूटी जात है। और खाए नीक नहर मिलबो नाई करत। ओए भात सब्जी, कहूँ कहरौड़ा, कहूँ कोहरौड़ी, कहूँ कबहा, कहूँ लौकी, ये कुल बनवावत है बुढ़िया। कहिया नाई कही कि लाओ अच्छा आज मुर्गवे बनवाए डारी, नहीं मछरिये बनवाए डारी, नहीं मटनवे बनवाए डारी, कुछ नहीं करे तो सपरबे नहीं करत। कही 400 रुपया के हम मुर्गा मछरी लेके आइब, तो 400 रुपया के हम एक हफ्ता का सब्जी ले आइब, एक हफ्ता चली। और मुर्गा एक दिन में खाए खत्म हो जाई, मटन खत्म हो जाई, लेकिन लाई नाई घर में, ये कुल कह के रह जाई, लेकिन घुसाई नाई घर में। हाँ, अपना जाली बाहरे चाटी आवत ही, अपना लोग के तरसाई लेत ही में। जा दादा, अस नाई करे चाहे तारा बूढ़ा टूढ़ा का है। मेरे बिटिया के ऊपर तो बड़ा विपत पड़त है। का करी अम्मा, अब जिस जिंदगी हम काटी था ना, वो हम ही जानित है। बस यह सोचत रहन कि खाए के मिल जात और बना बनावा नीक नहर और आराम करे के मिल जात, काम हम ना करे के पड़त तो बड़ा अच्छा रहत, लेकिन ई कहाँ होए पाई? अरे होए काहे नाई पाई? का नाई होए पावत है जिंदगी में, बस करे के चाही, जानियो। हम बताई ना, हम जैसे जैसे कही वैसे वैसे करो। अब लाए लाए कुल हथवा में दी है तोहरे, अब बैठाए रहे तुम्हें, अब काम नाई करे दी है। ऊ का अम्मा, का ऐसन करे के परी जौन हथवा में लाए लाए खानो पानी दी है, कमो नाई करे के परी, हाँ? मुर्गो मछरिया मिली अम्मा खाए के? और का बहिनी, अरे जवन जवन तक कहबे, मुँह से निकरबे नाई कि हाजिर कई दी है। हाँ, जवन तोर मना कही तवन तवन वे लोग लाए लाए दी है। बस जैसे जैसे हम कही तो तैसे तैसे कर। हाँ, दिया के फिर सेहतियो तोर बनी जाई और तोर मनो भरी जाई। हाँ, बस हमार बात मान ले। तो पता है अम्मा, हम अपने सेहत के लिए कुछ भी कह सकित है। अपन दिया दशा देख के ना हम हमेशा चिंतान रहित है। हमें बताओ अम्मा, हम जौन नहीं तौन करे के तैयार है। बस हमें नीक नोहर मिले, खाए के आराम करे के मिले। बताओ, बताओ आखिर ऐसन कौन चीज है जौन हमें ये आराम देवाए सकी और नीक नोहर खवाए सकी? हाँ, बोल अम्मा, बताओ। सुन बच्ची। अरे वाह अम्मा वाह, का आइडिया दिहु। ऐसन आइडिया हम पाए के ना खुश होई गए। हाँ, तो सोचो, जब हमार सेवा पनिया होए लागी तब हम कितना खुश होई जाब। अब तोहरे ही बताए हुए रास्ता पे हम चलब अम्मा। ठीक है, हम फोन रखी था। ठीक है, जौन जैसन खबर हुए तोहरे लगे पहुँचावा करब। ठीक है, रखो। हाँ, हाँ, ठीक है बच्ची, जैसे जैसे कही तैसे तैसे करियो, जौन होई तौन बताई। ठीक है, रखो। पिया आदत के कौनो दवाई नहीं है, दवाई नहीं है। बिटोरिया, उ कुल धोई लियो और जाइके चूल्ह बार के खाना बनाई लियो। तू बताओ दुलहिन, तोहार का काम रहा? यह देखो, अउते एतना काम बताई दिहीं बूढ़ा, बताओ ले हाल। अइसे करब ना त हम मरी जाब एक दिन। अब हमें ई काम करे के परी, अपने सेहत के सोच के। अब इनके लोग के आँखी में धूर झोंके के परी। का बा दुलहिन, नाहीं बतइबू का? का बात है? आओ, ना बताओ को तो जाओ, फटाफट काम कर डारो, ओकरे बाद में तो वही लागे सोची विचारी तब बतायू, ठीक है? घबराओ ना बुढ़न, जाओ बा तू खुदे, ई कुल काम करे से हम तू मिनहा करबो। हाँ, बस रुक जाओ। ए सासू अम्मा, और कौनो काम हो तो बताई डारो, हम उहो कुल कइ डारब, लेकिन ओकरे पहिले हमार बतिया तो सुन लिया सासू अम्मा। ये तो बताइबू कि दिन ठिकाना मुहूर्त रख के बताइबू? बोला का बात है, जल्दी जल्दी बताओ, आ कामे पे जाके भिड़ाओ। आ छोटकी पतोह जौन करे के रहा तौन करिस, दोनों जनी के जूनी बान्हा है, अपन एक एक जूनी अपन अपन काम करा। जाके तोहार बेरी हुए, जाओ अपन करो धरो, जल्दी बताओ जौन बतावे को आए। ठीक बा सासू अम्मा, तो सुना, उ का है ना सासू अम्मा, तू दादी बने वाली हो। दादी? ये का कहत है रे दुलहिनिया? हाँ सासू अम्मा, तू दादी बने वाली हो। ये हमारे राम हो, तारे मुँह में घी शक्कर दुलहिन, ई तो बहुत बड़ी खुशखबरी है, बहुत बड़ी। अरे राम हो, हम पगलाए न जाई इतना बड़ा खुशखबरी सुन के। हम दादी बने वाली ही दादी, हमरा नाती पोता होए वाला है। अरे हमारे राम हो, अरे भाई है लाला नावा, कैसे सपारी, हाँ कैसे सपारी, कैसे सपारी। अरे भाई है लाला नावा, कैसे सपारी। ननदी आई है, नंदोई आई है। ननदी आई है, नंदोई आई है। ननदी आई है, नंदोई आई है। ठुमुक ठुमुक के नाच तगड़ी, अरे भइल है लाला नावा, कैसे सपारी। ए सासू अम्मा, अभी भय नाई, आ तू पहिले नाचे कूदे लागी। अरे दुलहिन, हम तुहे नाई बताई सकी थे कि खुशी का हुआ था। तू, हम कैसे जरी आई, इतना खुश होई गए, हम इतना खुश होई गए नी सुन के कि मैं खुशी का ठिकाना आई है। ए दुलहिन, दुलहिन तू खड़ी ना रहा, आवा, आ दुलहिन खटिया बैठा। ए दुलहिन, आज से तुम्हें कौनो काम धंधा नाई करे का है, जानी अभी शुरुआत के महीना है। काहे सासू अम्मा, अबे तो हमें डेहरिया में की गहुआ छत फैलावे का है, बर्तनवा माजे के, तोहार चार रोज के कपड़वा धोवे का है, उ कुल के करी? हम नाई करब पाओ। और कौनो दो चार काम बताई दे, उहो कुल कइ डारी हम। अरे नाई हमार दुलहिन, बहुत होई गए। इतना बड़ा खुशखबरी तू हमें दे दियो, तोसे काम कराई? ना, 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 बिल्कुल नाई। हमरे नाती पोता का कुछ नाई हुआ चाही दादा रे दादा। हमरे घर में किलकारी गूंजे वाला है, हमरे घर में रौनक हुए वाला है। अरे हमारे माई हाउ, हम डीजे लगवाई, नाच करवाई। हाँ, दो चार रंडी आई है नचिया हमरे घर में। जा बूढ़ा रुपया पैसा खर्च करे से अच्छा अपने बिटियन का बलाई है, उनसे बड़ी रंडी किए हैं। दुलहिन का कहती? अरे नाई अम्मा, कुछ नाई कही थे, वह कही थे कैसे कुल होई घर के काम काज, वह टेंशन होई गए। ए दीदी काहे टेंशन लेत है, हम है ना, हम है तो क्या गम है, हम है ना, सारा घर के काम काज करिया, बस तू आपन अपने हुए वाले बच्चे के ध्यान दियो बस। हाँ, और तू कौनो काम छुए के जरूरत नाई है, हम है ना, हम संभाल लेबे। ए हमार छोटकी, तो सारा घर के काम काज देख लेबे। और का हमार दीदी, कौनो हम उर्दू नाई बोली था, हिंदिया बोली था, समझ लिया। आज से तू एको काम नाई करे का है, हाँ। दुलहिन, तू एको काम नाई करे का है। और जौन जौन तुम्हें खाए के मन का है, तौन तौन हमें बताई दियो। जौन चीज तू मुँह से निकाल देबो, उ चीज हम ले आइब, हाजिर कर देबे। और हाँ, लेकिन खाए के परी, कौनो एक दाना छूटे के नाई चाही कौनो चीज। हमरे नाती के कुछ हुए के नाई चाही। उ का है ना कि जब तू खाबो तो हमार नतियो सेहतमंद रही। हाँ, जब माँ ठीक रही तो बच्चा भी ठीक रही। यही से माँ का बहुत सख्त ध्यान दिए के पड़त है जब लड़के बच्चे पेट में रहत हैं तो। ये सासू अम्मा, तू लावे के चिंता करो, खाए के चिंता हमरे छोड़ दियो, हम सब कुछ दबाई डारब। हाँ, दुलहिन, दबाई डारी। हाँ, हम आजे जाए था, फल फ्रूट मेवा मिष्टान कुल स्टॉक में भर दिया था। हाँ, ओकरे बाद में जौन उपरौछी चीज जैसे मुर्गा मछरी, हाँ, जौन बड़का हुआ था, वो कुल खाए के मर्जी हुई तब बतायो। बकरवे कहा था उन्हें बड़का, और तो कुछ दूसर तो नहीं कहा थी। हाँ, उहे बधियावे कही तो बधिया। अगर तुम्हें बधियावा खाए के मन कही तो वो बतायो, वो लेके आई, चाहे 700 नहीं 800 रुपया किलो रही तो वो लेके आई। हमार जौन नाती नतनी जौन भी हुआ निकरे तब लाल गाजर रहे मोटाई का एकदम सुन्नर के निकरे। हाँ, कौनो चीज के परेशानी नहीं हुए के हम। महू तो चाहित कि कौनो चीज के परेशानी ना हुए। ठीक बा सासू अम्मा, जैसन आपका इच्छा ना हो, जाओ ले आओ हाली से कुछ थोड़ा यही लगवे खाई लिया तो पचा रही तो सजो का और कुछ खाई लिया भाई, जाओ ले आओ। हाँ सही कहा तू दुलहिन। ए छोटकी पतोहिया। का हुआ अम्मा? जा, हमरे तिजरिया में की ना 5000 रुपया ले आओ, ओकरे बाद में झोरा ले आओ बड़ा का, ठीक है? जाए तो सर सामान जितना हुआ तो है कि ये सर और दूध बनवाए जाए था। रोज गरम कइके सुबेरे एक गिलासा और संझा के एक गिलासा दुलहिन के दियक ना भुलाई, ठीक है? तोहार जठान हुए, तुहू माँ बने वाली हो, जानो उहे माँ बने वाली है तो तुहू माँ बने वाली हो। हाँ, भगवान तोहरो जल्दी सुनइहैं, जब सेवा सत्कार करे रहबू तो, ठीक बा? जाओ हाली से कुल ले आओ, जाई ले आई हाली से बजरिया से। हाँ, सही कहत हू सासू अम्मा, ई कुल में ना ज्यादा सेवा सत्कार करे चाही, जैसे भगवान सुनिहैं तो हमरो जल्दी से सुनाई दीहैं। हाँ, और प्रेग्नेंट महिला के ज्यादा सेवा करे ना पुण्य प्रताप मिलत है, तो आज से इनका हम बहुत सेवा करब, बहुत। ठीक बा सासू अम्मा, हम जाई था लेके आई था झरा, तू जाओ ले आओ हाली से जौन जौन तुम्हें निक लागी, कुल चीज ले आई हो। हाँ, कुल भर दियो लाइके घर में, कौनो चीज के कमी ना रहा। हाँ दुलहिन, वही नाते तो झरा मांगी थे, जाओ ले आओ हाली से झरवा। हाँ, जाई था सासू अम्मा, लेके आई। हाँ, हाली से। लियो, लियो सासू अम्मा, लियो, ले जाओ। ए दुलहिन, ध्यान रखियो अपन, सीढ़ी ईढ़ी ना चढ़ी ज्यादा, ठीक है? हम आई थे 1 घंटा में। हाँ, हाँ, जाओ सासू अम्मा, जल्दी लेके आओ कुल चीज। ए दीदी, तू आराम करो ना, हम जाई बहरिया गहुआ हुआ छत फैलाई दे, बर्तनवा माज दी, बूढ़ा के 4 रोज का सड़िया कुल धोई लाई, हाली हाली होई जाए। तू बैठी रहो, ठीक है? कुछ करियो ना। ठीक है छोटकी, हम कुछ नहीं करब, ते जाओ हरियन अपन कर धर। ठीक बा दीदी। देखो, मजा आई गए। इतना में ही मजा है, त अगवा का का मजा हुई। अब तो हमार बहार है, खाए पिए से लेके आराम करे तक मजा ही मजा है। गई बूढ़ा जरा लेके कुछ चीज लावे। अरे राम हो, अजनिया कुल लेके आई है, फल फ्रूट, मेवा मिष्टान, काजू बादाम, हेन तेन कुल लेके आई है। अब संझा कही था कि हमारे खाती मटन लेके आओ, मटन। बहुत दिन होई गा नल्ली नाई चूसन। हाँ। बूढ़ा से कह दे चुस्तवा लाई है। हाँ, चुस्तवा हमरे बड़ा नीक लागत है, चर्बिया भरा रहत है, वैसे तो हम और हाली हाली फटाफट मोटाई जाबे खाए खाए, बहुत दुबराई गए हैं। अब ये आखिरी रास्ता बचा रहा हमें अपने सेहत बनावे के, मोटाई के। अब तो हम मोटाई के रहब, हाँ, खा पिए मोटाई जाब। ए दुलहिन, हई लियो, हई देखो, काजू, बादाम, पिस्ता, ओकरे मने अखरोट छिलावल कुल डब्बा डब्बा ले आई ही। और हई फल फ्रूट देखो, अमो बाटे, नाशपतिया हो, केरो है, कुल मियर का फल जतना रहा, ततना में कि कुल में से चार चार छह छह ठो धराई लिया, आधा आधा किलो। हाँ, एका 2 रोज के अंतर्गत खत्म करियो। आई नाई कि लाओ 10 रोज लगाई दे। एका हरदम खावा करियो छिल काट के। ऐसे ना सेहतमंद रहबो तुहू और लड़िकाओ। ठीक बा सासू अम्मा। और दुलहिन, दूधवा तो बनाई दिया ही, कहे हैं यादवा से कि रोज हमरे घरे 2 लीटर दूध दे दिया करो, 1 लीटर हमार पतोहिए पी, और 1 लीटर हमरे सब चाय पानी नाश्ता में जाई, और केसरवो लाही, ओकरे मने डाल के केसरवो पिया करियो, उसे बहुत अच्छा रही सब कुछ। लड़का गोरा निकरी गोरा, सेहतमंद रही बढ़िया, नीक सुंदर का नाती या नतनी निकरी हमार। दूध दूध बहुत चाव से पियो खायो, और फल फ्रूट में ज्यादा ध्यान दियो। हाँ, खाना एक चुट्टी कम खाबू चली, लेकिन फल फ्रूट और मेवा मिष्टान हरदम खावा करी खुतुर पुतुर। और जैसे खत्म होई तैसे 4 रोज के पहले बताई दिहू, हमको लाए लाए धई दिया। आए। ठीक बा अम्मा। एक बात जान लियो दुलहिन, हरदम मुठा में बांधी रही हुई कजुया बदामवा, हरदम खाते देखी ना रहे कि लाओ बक्सा से आई, बक्सा से वाला काम नहीं, हरदम खावा करी हरदम। या सासू अम्मा, कुल तो हम खाबे पीबे करब ना, लेकिन हम कान काहे आज 10-15 रोज से नाई जियरा लागत रहा, तो आजे चेक करन, आजे जानन, लेकिन है ना, खाए पी नाई जात है बिल्कुल, कुछ नाई जियरा कहत है खाए के, लेकिन हमें बस कुल चीज खाए के मन कहत है चटक, जैसे कि हमें का दुलहिन, बताओ, हिचकिचाओ ना, जौन तुम्हें खाए के मन कहत है, तौन कुल बताओ, हम लइके आइब। बोलो, का खाए के मन कहत है? तो छोटका तो तनी भर उल्टी लागत है, कलाई असावत है जियरा, हटाओ तो। अरे हमार दीदी तो, ए दुलहिन, होता ना, ये महे हुआ तो है, अकलाई उकलाई आई, उल्टी उल्टी लागी, आम का महीना आम लाई लाई दिया, खाबू ना, मकलाई उकलाई ना आई। हाँ, और जौन जौन जियरा कही, जौन जौन मांगी, तौन बताई, तौन हम हर चीज लाई के दिया भाई। और का खाए कहत रही हूँ, बताओ। मटन, मटन खाए जियरा कहत है हमार सासू अम्मा, मटन लाई देती हूँ। मटन? यही लागे मटन खाए के मन कहत है दुलहिन तोहरे? हाँ सासू अम्मा, लेकिन बड़ा महंग है ना मटनवा, तो रहे दियो, कौनो बात नहीं है, जब इतना रुपया पैसा लागी। ये राम हो, 700 रुपया किलो बाटे मटन, तो कैसे हम कैसे का, जब पेट से बा पतोहिया के खाए के मन जी कहत है तो लाए तो परबे करी। जात बा भाई हम लइके आई था, नहीं सबके खाती तो आधे किलो लइके आई अपन, कम से कम पतोहिया तो हमार खाई जाई। हाँ, हमरे सब सूंघ लिया दूरिया से बस हो जाई, लेकिन हमरे पतोहिया के जियरा कहत है तो पतोहिया के दियम नहीं, नतिया हमार लार चुआई। का बा सासू अम्मा? होश उड़ी गया का तहार? हम मटनवा कह दियन ता। हाँ दुलहिन, होश तो तू हमार उड़ाइन दिहियो। इतना बड़ा खुशखबरिया जान सुनाई दिहियो। ई मटन सकन का चीज है भाई, जाइत हम लइके आई था। ना सबके खत्ती, तो कम से कम तोहरे ही खत्ती, जाइत हम आधा किलो ले आई था। अया दुलहिन, बनाई दियो, हमरे मटकी पतोहिया के दे दियो खाई, यही ठीक है? ठीक बा अम्मा, आप ले आ, हम बनाई के दे देबे, दीदी खाई लिए हैं। ए दुलहिन, एका को ले जा अपने कमरा में रख लियो, हम जाइत मटन खरीद के लेके आई था, ठीक है? ठीक बा सासू अम्मा, बहुत अकलात बा जियरा। अरे कुछ नहीं, ए छोटकी दुलहिनिया, जा खटाई दे दे चाट लिया मटकी दुलहिनिया का, कह दे कोई खावा पिया करी, छिलका का अनार वनार दे दी है, अपन हम आई था बजरिया से मटन लेके। ठीक बा अम्मा, आई हाली से आधा किलो मटन ले आई। बहुत नीक लागत है देखे में, तो खाए में कितना नीक लागत होई। का अम्मा, हमार पेटवा ऐंठत बाटे मारे भूख का। ए छोटका, ए, जल्दी दिया, दिया हमरे पतोहिया का हाली से खाए। हाँ, पेटवा ऐंठत है, यानी कि लड़का ऐंठत है। हाली से दिया, खाए निकारो फटाफट। हाँ, बस, बस अम्मा, तुरंत ही देइत है दीदी का निकाल के। हाँ, जौन जौन अन्ने नीक लागे तौन तौन खाई लिया आराम से बैठ के। देइत है दीदी। अम्मा, ए अम्मा, आ गए हम। ए बच्ची, आ गए, आवा, आवा, तोहरे बात चलत रहा, ये सोहर गाना कुछ चलत रहा। चली आना ननदिया, आखिर आई गई बच्ची, आवा, तोहरे कमी रहा। जहाँ भतीज रहा, तहाँ बुआ ना रहा तो बेकार है। बस 2-4 महीना में किलकारी गूंजे वाला है अपने घर में। आ बच्ची, आ देख छोटकी पतोहिया मटन वटन बनाई है, खा ले। आ भतीजवा तोर मांगत रहा मटन, तो मटन खरीद के लेके आई, 700 रुपया किलो। आ तहूँ बैठ के खा ले, आओ। हाँ, हाँ बहिनी, आओ, आओ, बैठो, आओ खाओ। अरे भौजी, अब तो आए हैं, तब तो खाबे करब। अब जल्दी हमार भतीज नाहीं हो जाए, तौदी कम ही रहब, यहीं खाब। हाँ, अपने भतीज के मुँह देख लिया, तबे हम यहाँ से जाब। हाँ, हाँ, भतीज के मुँह देख लिया, तबे जइहें। जब भतीज हुए, तब तो ओकर मुँह देखबू, और जब हुअबे नाहीं करी, तो कहाँ से देखबू? बस, ई जानो कि जहिया हमार सेहत बन जाई, तहिया तोहर यहाँ से बोरिया बिस्तर उठी जाई। हाँ। आओ, आओ बहिनी, खड़ी ना रहो, आओ, यहरिया आओ, आओ, खाओ पियाओ, नाश्ता पानी करवाओ। हाँ भौजी, आइत है, बैगवा रखी आई, आइत है हम, तब खाइत है तोहरे लोग के साथे बैठ के आराम से, आइत है, खा ही आए हैं, नेग लिया आए हैं, आइत है। हाँ, इतना मजा तो हमरे पहिल पठौनी गौने में नहीं रहा, जितना मजा अब है दादा, ई पेट से हुए के बाद में इतना मजा मिलत है हमें। पेट से का, फेंक से हुए के बाद। जानो फेंके तो हुआ, झूठ बोले हैं घर भर से कि तो हम पेट से है। देखा थी गजब है पूरा कमरवा में। सेव, संतरा, आम, और केरा, जवन मर्जी तवन खाओ। एक समय रहा एक ठो अंगुरवा कत्ती तरसत रहे, लेकिन आज कुल भरा जरा है। काव खाई, काव ना खाई, समझी में नहीं आवत है। अरे दादा, इतना आराम ऐसे जिंदगी भर मिल जाए ना, तो ये जानो घरा दुआरा फरुआवे परी, मोटाई के ना बादर होई जाबे हम। हाँ, जौन ब्लाउजिया ढील परत रहा, तवन एकदम काव कही टाइट होई गा है, खोलवावे परा है दुई चार डुआग। आओ, हई जौन हमार सावा रहा, वो कमरिया मरिया टाइट पड़े लाग है। सड़ियो हमार जाना बड़ा होई गया, वो छोट पड़े लाग है। धीरे धीरे मोटाई जाइत है। ये ऐसो आराम बस चाहे तैसा जिंदगी भर रहा, लेकिन जिंदगी भर कहाँ, लेकिन जितना दिन मिलत है जी लिया, जी लिया बड़की जी, जिंदगी जी लिया, जिंदगी होता ऐसा है। हाँ। तब से जानत हियो, मुर्गा खाएन, मछरी खाएन, मटन खाएन, पनीर खाएन। जब से हम ई कहे हन ना पेट से भयन, जवन निकार दीत है मुँहा से कि बूढ़ा हमें ये खाए का, हमारी ये मना कहत है, तैसे बूढ़ा लाए के हाजिर कई दिया थी। सही में हमारी इतना इच्छा कबो पूर नाई भय रहा, जौन अब पूर हुअत है। हाँ, कबो नाई करे के मिलत है और ऊपर से खाए के जौन नाई तौन मिलत है। मन अवघाव कुल हमार बूढ़ा भर दिया थी खवाए खवाए के, जौन केतनो महंग रहे तौन लाए के हमें दिया थी खाए के कि खाओ। चाहे तो ऐसे जिंदगी भर बूढ़ा होई जाती तो केतना नीक रहत। हाँ, नहीं कहे, हमें कुछ झूठ उठ तो ना बोले के पड़ा, लेकिन जब ऐसे हैया ही कंजूसी से भरी हैं, तब झूठ तो बोला ही पड़ी। हाँ, नहीं कहे, का करब? ऐसे झूठ बोल बोल अपन देह बनाइब? हाँ, कहाँ आवत ही बूढ़ा हमरे पेटवा में झाँके कि हमरे पेट में लड़का बाय कि नाई बाय? अरे दीदी, ई कुल छिलका उलका काहे बहाई हियो? अरे बहिनी, का करी, एक जगह ही धरत रहे, लेकिन धई नाई पाइन, गिर गिर जात है यार वहाँ। करी तबियत नाई नीक, अकलाई अस लागत है, जरा वाला नाई कुछ कहा ते करे धरे का। अरे दीदी, तू करे धरे नाई कही था, इनका तो ने ठाए रख देतन, नाई तोहरे गोड़वा फिसली, हाँ, कहूँ गिर उर परबो, ई केरा पे, छिलका पे लात धई के गिर परबो, तो फिर दिक्कत हो जाई, लड़कन बच्चन के चोट लग सकत है। भगवान ना करे, राम, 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 शुभ बोली हम। हाँ, नहीं तो जौन बोलो तौने होई जाला। तो ई से, दीदी तू उतरियो ना, हम कुछ सफाई देई थे, तब वही लागे उतरियो, नहीं गिर उर पड़ो, तो दिक्कत होई जाई। ये हमार छोटका, इतना ध्यान कौनो बहिनिये एक बहिन का रख सकत ही, लेकिन आज तोका हम जान गए, तो बहिन नाई, बहिन से भी बढ़ के है। आ देवरान के रूप में ना हमें जानो देवता मिला है, देवता जौन हमारे इतना ध्यान रखा था। अरे दीदी, देवता से हमें न जोड़ा, बहुत सौभाग्य वालन का ई, पेट से होए वालन का, जानो सेवा सत्कार मिले का अवसर मिला था। तू ऐसे भाई हो ना तो हमहू के जानो पुण्य प्रताप मिला था, फल मिला था, हम करी था तोहरे पीछे। तो हमें बहुत खुशी हुआ था कि हम तोहर सेवा पानी करी था, हमें बहुत अच्छा लगा था। ऐसे भगवान हमहू कहियो फल जरूर दी है, जैसे तुम्हें दिया है। हाँ, नहीं है कि चाहे जौन माँ हुए, चाहे वो जानवर हुए, चाहे इंसान हुए, अगर पेट से है, ओकर सेवा सत्कार किहो, तो आधा पुण्य प्रताप तुहे मिल जाई। ई से हम तोहार सेवा सत्कार करते दीदी, तू नीचे ना उतरे, हम कुछ साफ सफाई कर लेब, तब उतरी नीचे तू। नहीं कहूँ गिर उर जाबू, तब राम राम भगवान ना करे कुछ हुआ जाए, बहुत टेंशन लाग जात है हमरे, कुछ सोच ली था, तब हम हटाई था कुल हाली हाली, ठीक है? अब की एक थाई धरे, नहीं तो तुही का चोट लग जाई, बाबू के चोट लग जाई, हाँ, गिर परबू तौ। ठीक है छोटका, एक थाई धरब अब की, ओकरे बाद में कुछ सफाई फाई दियो और फिर हमरे कत्ती दूधवा ले आओ, हम पी के ओकरा ने हम सोई जाई। हाँ, हाँ दीदी, हम लेके आई था, सफाई दे ओकरे बाद में लाई था। हम बताई दे भैया बाबू लोग सच, हमें जैसा रानी वाला फील आवा था। बस ऐसा रानी हरदम बनी रहते तो कितना नीक रहा। ये सब हमार परजा। 4 महीने बाद। ए अम्मा, ई बता, भौजी के पांचवा छठवा तो चलते है नहीं? कौन महीना चलत है? हाँ बहिनी, छठवा महीना चलत है। का भय? ए अम्मा, लेकिन लागत नाई बा कि छठवा महीना चलत है, पेट वेट निकरबे नाई करा है, ऊ काहे? हाँ, मनइन के देखो, चौथा जैसे पूर होता तैसे पचवा लगता पेट वेट निकर जात है। अया भौजी कुछ पेटवे वेटवे नाई निकरा है। ऐस तो नाई अम्मा, कुछ बात है, हाँ? तोहरे लोग ना जान पावत हो, आखिर पेटवा तो निकरे के चाही भौजी के। आई रे मोरे मैया, ई भतार काटी हमरे सारे किए कराए पे पानी फेर दे आई। हाँ बहिनी, पेटवा तो सही में नाई निकरा लागत है। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, का हुआ दुलहिन, का हुआ? ए अम्मा, ऐसा कमजोरी अस लागत है, कुछ नीक नाई लागत है अम्मा, जैसे लागत है गिर पड़ा। आई ये मोरे मैया, इतना खवाई पियाई था तबो हमरे पतोहिया का कमजोरी सताए है। देखियो, देखियो हमार बहिनी, देखो हमार पतोहिया कमजोर ही और नतिया हमार नतिनिया जौन है पेटवा में, ओह कमजोर है। तबे, तबे हमरे मोटकी पतोहिया के पेटवा नाई निकरा है। हाँ अम्मा, तब का, बहुत कमजोरी धरे है। और तो और हम गोल मटोल है ना, इसे पता नहीं चलत है कि पेटवा काहे नहीं निकरत है। ए दुलहिन, तू चिंता ना करो, तोहरे कमजोरी के ना हमरे उपाय बाटे। जाए तो हम जूस वूस लेके आए तो तोहरे कत्ती, तू बैठा ही, ठीक बा? हाँ बहिनी, ध्यान दियो अपने भौजी के। हम जाए तो जूसवा निकरवाई लाई पेरवाई के, ओकरा ने दोनों जनिया हो दियब ना, तो और जल्दी से पेटवा भागी। हाँ, लड़का पेटे में तंदुरुस्त हो जाई और पतोहिया का कमजोरी नहीं लागी। जाए तो हम लेके आए था, ध्यान रखियो। ठीक बा अम्मा। बैठा बाबूजी, बैठ जाई खटियावा पे। या बहिनी, कुछ नहीं, नीक नाई लागत है, जियारा उआरा कान कोनी मेर के हुआ था। जा तू स्पेशल चाय बना के लेके चली आओ तू, निराले दूध में तो अच्छा रहत है। हम कह लेते, लेकिन हमार सेहतिया नाई ठीक लागत है। अरे भौजी, चाय कौन बात है, जाए तो हम अभी बना के लेके आए थे, तू बैठा। माई नाई के चली हमार चोरी पकड़वावे, इतना जल्दी तक चोरी न पकड़ जाई। हाँ, बस 15-20 दिन, एक महीना और अगुवर ले, थोड़ा और मोटाई जाए, बस ओकरे बाद में छुट्टी दे दे, कह देब गिर गए, साफ होइगा मामला, काम खत्म। हाँ, तोहरे लोग 2-4 महीना जौन अगुवरत है ना, उ सपना सपने रह जाई। हाँ, बस 15-20, एक महीना का और दिन दूर नाई बा, बस ई मामला फ्लॉप होई जाई। कह देब कि उ तो गिर परन, खत्म होई गए, बेकार होई गए, का करब और? अम्मा ऐसा आइडिया बताइस कि जैसे हम मोटाओ गए, हमार मनो भर गए, हमरे कंजूस सास का कंजूसियो निकल आए। इतना खर्चा कराए दियन 6 महीना के अंतर्गत, इतना खर्चा कराए दियन ना कि उनका जितना रुपया पैसा बैंक बैलेंस रहा, खत्म कर दियन अपने खाए के पीछे। हमार दहिया बनी गए, बने। हाँ, अब हमें नाई टेंशन, बस अब एक महीना और आराम कर ले, बस एक महीना बाद बताई दिया भाई कि ऐसा ऐसा बात होई गए। का देखो, अम्मा का याद करत रहन, अम्मा फोन आई गए। देखी का बात है, का फोन किए ही। हेलो, हाँ अम्मा, और बेटी का हाल चाल है? अरे अम्मा ना पूछो, बड़ा मजा है। जब से तू हमारी रास्ता दिखाए ना, हमार मजा ही मजा है। आज 5 महीना से बड़ा सुख, बड़ा आराम भोगी था। आराम भोगी था? ये का कहत है हमार भौजी अपने महतारी से? तब से अम्मा तू आइडिया बताओ कि प्रेगनेंसी का बहाना कर लिया, तब से ही रास्ता जब से चले है ना, तब से आराम ही आराम है। नंदिया को काम ना करे दिए, आई देवरनिया को काम ना करे दिए, बुढ़िया लाल अच्छे चिचिया भरे रहती, आगे पीछे लाग रहा थी, गही जूस खरीदे हमरे कत्ती। अरे ना पूछो, हमार मजा ही मजा है। ये अम्मा, कात ना रहन दुबराई गन, ये सोई गन, मोटाई गन रे अम्मा, खाए खाए मोटाई गन। हरदम फल फ्रूट गाजर रहत हमरे कमरवा में, हरदम। ये काम नाई छुई थे। बुढ़िया हमसे एको काम नाई करे दिया था। हाँ, और देवरनिया कहली, "एक काम कह देबू, तो जान लियो, हमार तोहार रिश्ता खत्म हो जाई।" बहुत मानत मोहात हईन जब से हम पेट से भए हैं। हाँ। अरे नाई जानती हो अम्मा, नंदिया आई के 6 महीना से ही बैठी हमरे आगे पीछे लाग रहा थी। यहीं बैठी रही माई, कहीं पेटवा काहे नाई निकरत है अम्मा से। तो अम्मा कहीं कमजोरी हुआ है, कमजोरी के नाते नाई निकरत है। कहीं जूस दौड़त दौड़त लेके आवे। यहाँ नंदी के हुकुम लगा देन कि जा स्पेशल चाय बना के लेके आओ। गई हमरे कत्ती चाय बनावे के लावे। अभी वहीं रह गई माई नाई का। हाँ, ना कत्थू लायक नाई ही। का न जाने कैसन के उनके घरे पठा दिला का। अच्छा बहिनी। हाँ अम्मा, आही भतीजा खेलावे, भतीजा। जहिया नाई होई भतीजा, तहिया दे दिया हाथे में गुड्डा, लिया खेलाओ। नंदा आही नियग लिया, ना लड़का ना बारी, नियग लिया आही। हमरे तनके ऊपर बहुत हंसी लागत रे अम्मा। बुढ़िया तो रोज सोहर गावत ही रोज। और नंदियो मिलके झोंके रहतिन, और देवरनिया हमार कढ़ाए रहतिन, ना पूछो। इतना खुश आइन घरा भर कि मारे खुशी के मारे हमें हथवा पे लिहे रहतिन। खवाए खवाए में मोटवाए देता है। लेकिन कुछ भी हुआ, नंदरानी बहुत तरस आवत। जहिया नाई पइहे नेगवा, नाई पइहे भतीजवा, का हुई उनके? और उनके ऊपर बहुत दया लागत है। अच्छा, अब जानन, त ई बात है भौजल्लो। का रे मटकी, ई सच हुआ है? बता रे मटकी, बता, बता का सच है? अरे भौलरा, हाँ? ते हमार जेठान रहे, तोका हम बहिन से भी बढ़ के मानेन, जानेन, तोर सेवा सत्कार करेन, जानेन तोरे पेट में लड़का, ते हमरे से का इतना बड़ा धोखा दिए? अपने मुंह से सच्चाई बता दे, का ई सच है? सच है? अभी भी हमरे सबके नजर में उठ सकत है। का जौन नंदरानी कहतिन तौन सच है? बता, बोल। अब तो झूठ तो छुपाए नहीं छुपी। एक दिन तो तोहरे लोग जानी जाबो। यही से आज झूठ बोल के का मिली हमें? तो अम्मा, सुन लिया कि जौन नंदरानी कहथिन तौन सच है। हाँ? हाय हमारा राम, हमारा राम, सारा रुपया पैसा करे पीछे लगाए लियन मटकी बदरनवा के पीछे, सारा खानकी कइ दिहन। अरे राम हो, जौन धरा उठा रहन कुल यही पीछे दाय कइ दिहन। आई आज कहत हई मटकी, ई घोलरा कहती हथिन नंदनवा कि हम पेटवा से नाई हई। अरे बाप हो, कहाँ जाई, कहाँ जाई हम, धरती फाटे में समाई जाई। ए सासू अम्मा, फाटत त हम ही समाई जातन, का करे तू समाबू? अरे तो हाथ में हम समुआ देब मार मार के, रुक जाओ, रुक जाओ, घबराओ ना। काहे नाते करे ऐसन, काहे करे? हे सासू अम्मा, मारे ना सासू अम्मा, सास पहले तू बहुत कंजूसी करत रही, मुर्गा मछली गोस कुल खवावत रहे, मंगा मंगा निन्नो है, कुछ चीज, संतरा मौसमी नहीं लावत रही, में चीज नहीं खवावत रही, वही के खाते हम ही कदम उठा, मुद बनाई गए सासू अम्मा, इना का हम ऐसे करते हम अब कह दिया जाने। बिल्कुल नहीं। घौलाराऊ, तुम्हें माफी नहीं मिल सकत है। दूसर कोनो बहाना मारे होते तो समझ में आवत। और अम्मा का कहते हैं, भतीज खिलाए हम 6 महीना पहले। बताओ, हम भतीज खिलाए, हम जानी था कि हम झूठ बोला थी। माई, झूठ बोला थी मटकाओ। हमरा सबसे, आखिर में हमरा सबके पट्टी बांधे हैं। हमरा सबके तो भतीज के चस्का चढ़ा रहा, प्यार मोहब्बत बढ़ा रहा हमरे लोग के अंदर। हमें सब सेवा पानी करत रहन। हमें सबके का मालूम कि ये झूठ बोला थी। आज हम छोड़ब नहीं। अम्मा, बिल्कुल ना छोड़ा ऐसन औरत का। हाँ, ये ना, ये जेठान के नाम पे कलंक है, कलंक। बताओ, लड़का बच्चा का झूठ बोले के चाही? हाँ? ई कुल सौभाग्य का हुआ था बात है। ऐसे झूठ नहीं बोले के चाही। जान के तोरे सच्चन रही ना, तब क्यों नहीं एहसास करी कि हाँ, सही में है। वह पेट वटे निकले, तब कहूँ विश्वास करी नहीं, मने विश्वास ना करी। हाँ, ऐसे जाओ, काव कही तू, औरत के नाम पे कलंक, यू कलंक। मारा सासू अम्मा का मारा, अम्मा जने मिलके मारा, काहे झूठ बोलिस? आओ, आओ जका मारे को आओ, आओ हम हुआ दूबर नाई रह गए ना, हम मोटाई गए हम खाए खाए, आओ, आओ लड़ो हमसे, आओ भिड़ो, भिड़ जाबो तो सौ दाई पछताबो कि ना को भिड़े रहना, आओ, आओ, एक एक जनी आओ। ए बाप रे, दादा रे दादा, छोड़ हमें। आओ, आओ, अब तय आओ, हम कमजोर बुझाई तोरे लोग, हल्का में लिया, 6 महीना खान दी भाई हमार, 6 महीना, आओ, आओ, एक जनी के हम पटके नहीं लागे छितराई गई, आओ दोनों जनी आओ। ऐसे मारे थे हमरे अम्मा का। ले, ले, तोरी नाते तो हमर भंडा फूटा, तो का हम छोड़ा मन मारी डालवा तो नंदियो। आ तोहर हम नेग अच्छे तुम्हें दे दिए थे, रुक जाओ। अरे हमारे माई हा, नंदा रानी का कूच दी, बूढ़ा का फेंक दी, बूढ़ा बेहोश हो गए। हमरे साथे का करिया? हम तो इनका यक्को गुना नहीं, एक काम करता हम भाग ले थे। हाँ, नहीं, कम से कम एक जनी तो बची रहा, खवाए बनावे का। हाँ दादा, भाग लियो, नहीं पता लगी हाथ गोड़ नहीं बची, तो हमें क्या दिया कि हम तो दूसरे दूर की बात है, भागा। अरे भौजी बचाओ, भौजी रे! कहाँ गई एक जनी? आ रही हमसे बाझे, भागे रास्ता ना पाई। हाँ, हमसे बची है, बढ़िया ही हमसे बाझे वाली। मार के दहिया दुरुस्त कई देब सभे जनी के। नहीं, कल्ले में सही से रहे सभे जनी, ना सोचियो कि हम दूबर पातर ही। मार के तुरंत बेहोश कर देब। देखो, बूढ़ा के किनारे परी ही, आ नंदा एक किनारे परी ही। मार मार के दहिया तूर देब। हाँ, एक जनी घुघुटारो भागे रास्ता ना पाई। जा, सजा भरम त पाइब, कहूँ ना कहूँ जरूरे पाइब। बच गई हमसे तो उन्हों दहिया खलियाई है। हाँ, नीक बा भाग गई, बच गई। ना, नाम छोड़ते नहीं आज। या बाबू लोग, फल फ्रूट का ताकत तोहरे लोग आप देख ही लिया हुआ बा। हाँ, ऊपर से कंजूसी, ऊपर से सीना जोरी, खवाए पियाए का दिन 6 महीना, आहिन मारे, तुरियाए गई घर भर। हाँ, बताओ, बताइ दी, हाँ, बताइ दी था। हाँ, तो लोग ऐसा चला चला देख के कुछ सोचतो नाहीं कि लाओ कमेंट में लिख के कही कुछ बोली, कुछ नाहीं बोलतो, तोरो लोग मारे बिना बौरान है सिर्फ। चली तो है, फिर मिलब अच्छी सी नेक्स्ट वीडियो के साथ। तब तक के लिए टाटा बाय बाय। हाँ, कमेंट कर दियो और लाइक शेयर सब्सक्राइब कर लियो चैनलवा का। हाँ, भुला